का हो ठेकेदार, और बढ़िया है का भैया, हाल चाल है? सब बढ़िया है भैया, राम राम। कहाँ हियाँ बैठा है? बस भैया, अइसन बैठा है, का कहते हैं, टाइम पास करते हैं मोबाइलिया में। और बतावा? सब बढ़िया है भैया, आपके दुआ है। हाँ, बिल्डिंग उल्डिंग ये समय घर दुआर बनवावत है कि ना? भैया, बनवावत रहेन है। हाँ। इटवा ये खतम होइ गया है, ये इटवा के लगा फोन करे का है, भट्ठा मालिक के लगा। हाँ। हाँ, तो बनवावे का, ये इटवा थोड़ा कम परत है। कै टाली मंगवाए यहाँ? अरे, मंगवाए रहेन भैया, 30 टाली मंगवाए रहेन, खतम होइ गया। अबहिन 20 टाली और मंगावे का, ऊपरा बनवावत हइन ना। तो वही ताईं जरूर कम पड़त है। और इटवा थोड़ा और जो करे का है, नदियों में ना का कहते, नदियों का कहते बनवाइया, RCC लदवाइया बाटे। हाँ? मंगावे का, 15-20 ट्रक लावे का है। एक ओकरा का पुल बनवावे का, इसे जाए के, वही परवा में जाए के ना का कहते दिक्कत होत हमरे गौना का आदमी का है। तो वो एरिया चला जइहें लोटा वोटा लेके। एरिया दगैया कम पड़ जात, गौना बड़ा है भैया, तो एके सोचत हन लगवा दिले। एके ता योगी के लगा फोनवा करवइया हिन, योगी के लगा बिला उला पास कराए ली ना। अब हमन तो कुछ रोक परे सरकारी काम के ता। हाँ। इटवा के ता, घर के ता, इटवा वाले के ता फोनवा करे चलते हैं, इटवा वाले के लेंगे पहचान के हैं, कुछ कम कइ देंगे पैसो वैसो। अब पता ना यार, भट्ठा कहत रहे, पता ना कौन भट्ठा रहा उनका। हाँ, तो उनका नौना का है, नंबरवा होए भैया। नंबरवा तब हो यार, लिख ल्या, हाँ। कोनो दिक्कत है, हाँ, कबो कामे दे। हाँ। लिखा? हाँ। 790, हाँ, हाँ। 58, हाँ, हाँ। 47, हाँ। 48, हाँ। 4। हाँ। ये व्हाट्सएप नंबर है, मैसेज करबा त होई। हाँ, हाँ, तो फोनो बतिया कैली? अबे ना, जौन तू बात करत रहे, उनसे पहले बात कैला, उनसे तब बतिया कैली? हाँ, चला, हाँ। कैली। ये ठीक कहे भैया, ये ठीक भट्ठो बाटो, नहीं खिया सावत रहन भेजी। हाँ, बुलावा। हाँ। घंटिया जाती है। जाती। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ भैया, बताओ भैया, कहाँ से बोलता है? अरे भैया, यही बस का कहते, तिवारीपुर से बोलते हैं। हाँ, तो का बताएं भैया, हम भट्ठा मालिक बोलते हैं, का हाल तो है? भैया, वही इटवा कहत हैं, इटवा भेजाई दिए। अच्छा, कितना चाही? अरे भैया, भेजाई दिए 20-25 टाली। और क्या? अच्छा, 20-25 टाली मतलब 2,50,000, 2,50,000 भेज दे, हम भेजा देते हैं। अरे भैया, तोहरे खिया से आवत रहन इटवा, 25-30 टाली इटवा करे रहे, इतना बड़ा यार घर बनवाए डारेन भैया यार, तोहरे खिया से आवत रहन, पैसवा भाग थोरो जाए। अरे यार, हम कहाँ कहते भागे? हाँ। पैसवा तो तोहरे हियाँ से हमरे हियाँ आवत रहा, वैसे पैसवा भेजाए दे, हम इटवा भेजाए देते, बात खत्म। भैया यार, किस बात करता है यार भैया, पैसवा हमरे खिया इटवा भेजाए दे, बैंक में से बंद चलती है भाई, सर्वर डाउन चलता है। यार, लेकिन पैसवा निकलवा के दे देबे हम तुम्हें। हाँ। अबहिन हम बैंकिया से आवत है यार, 2-3-5 लाख लेके आए। का यार भैया, अबहिन हम बैंकिया से यार, बैंकिया तो खुली है, तू कैसे? निकलता है। यार, बैंकिया खुली है, चूतिया न बनावा। इटवा भेजाए दे भैया, तुम्हें हम पैसवा भेजाए देबे, ठीक है, पैसवा निकर जाए। मतलब उधारे के चक्कर में है। हाँ यार भैया, उधारे के चक्कर में ना, तो पैसवा आपके दे देबे, पर का कहते बहन, भेजाए दे, हमार कमो यार फंसा है भैया। देखा भाई, अगर पैसवा देबा ना, तो हम एको ईंटा ऊंटा देब ना, चाहे भाई बतावा तू का कहते, इटवा देता है कि ना, कजिया हमसे बतावता, नहीं तो मैं उधारे ले खुद दूसरे खिया ले लेब, ठीक है? अरे तो जहाँ तहाँ पे उधार हुए ले ले, हम एक ले लेबे करब तुम्हें, इतना का कहते रोकड़ा पैसा कैश देते हैं, तो तब ना कहत रहा, का कहते वो कह दी। कुल मिला के हम जाए इतना, हम एको ईंटा देब ना जब तक रुपया आए। भैया होइ गया, पैसवा ज्यादा होइ गया ना, इतना गर्मियाँ दिखावत है। अरे यार, तो का करी, पैसा ज्यादा होइ गया तो ओका बांटी। तोहार नाहीं ठीक है, तोहार हम गर्मियाँ देब उतार कहियो, ठीक है? अरे ठीक है, ज्यादा औकात में बोला नहीं तो जान ले, आई आप तो बहुत मारब, अब मनई कुछ न कह पउबा। हमरे लगे पूरा गैंग ही, हमरे साथे आदमी हैं, ठीक है? आदमी हैं, तो हमरे साथे कम लथेर के फेंक देब, जोने गोमती नदी में का कहा RCC लदवइया बाटे, नोही में तुहें फेंक देब। हाँ, अबे तू फेंक देबा, हम जानी तो है कितना हुआ, पहले ठीक घर तो बनवा ला भैया, ऐसन ऐसन बात करता है। का कहत रहे? भैया यार गरियावत हैं यार, उल्टा सीधा। अच्छा, फोन रखा। हाँ, तो फोन रखा। फोन रखा, हम चला, तुम ऊपर जा, चला, ठीक है। हट। का कहत है वो? अरे यार भैया, गारी देता है यार, बतावा ले, इनके खिया से यार 30 टाली ईटा लेके हैं। 30 टाली? और इनके ता बहन का कहते, उनके ता 20 टाली मंगावते हैं, इनके पैसो लेके भाग जाब कहतो से। सोचा 30 टाली नगद पैसा। हाँ, जौन तू कहत रहा, जौन तू कहत रहा, उनके लगे ईटो के लगे बतिया करी। हमारे लगे 10-10 जने के लगे भट्ठा वाले वो नंबर है। हाँ, ओकर दूसरे के लगे करी। करा। सिरमिंटिया मोरंगिया का हाल है? हाँ, सिरमिंटिया के लगावे, फोनवा करबे भैया के लगे, एक जने के लगे, तो अपने आदमी भेज देंगे। हाँ, गुटको खाए दी। नहीं भाई, गुटको यार खवाए दे भैया। का यार, तू गुटका खात है? अरे यार भैया, खवाए दे, पैसो दे देबे यार, बहन जानता है। चला ठीक है, 10 रुपया दे दे, ले खाई ले। हाँ। तुरंत बदियम देबे। अरे अबहिने देबा यार। पर यार, ये गुटको यार 1 रुपया का आवत है। तो 1 रुपया हो चाहे 2 रुपया। गुटको कौन है भैया? कारतूस है? और का? सब जने यार, सब जने यार लूटत है, यारी दोस्ती के नाम पे यार कलंक है।